हमार पैसवा कब देबा तू? अरे हमार कब देही, ता देही। अरे सब अरे हमार कब देही? सब दे भाई। अरे इज्जत क्या रहा है राजू? अरे कुछ ना। अरे, अरे, अस्थिर करा यार। अरे, ये कुछ ना। आधन बा, आधी हम मार लेते हैं यार। अरे तो दिन रात इहे पीबे। यार अब सुनो, आधिन बा, नहीं तो मेहरारू बहुत मारे जानते हैं। जा भैया बहुत मारे। आधिन बा या आधिन हम पी लेते हैं। अरे तो समाज के रखा ना, पैसे ऐसे ना बैठे। नहीं भैया, अब हम तो आधी ना पिया पियाओ। ना हम पीबो न कर भाई। नहीं तब भैया ऐसे जिन करब। हाँ। देख ना। हाँ, अब हमरे पास पैसे वैसे बा नहीं। हाँ, बस भैया। तीन दाई गया पैसे लेके, तीन दाई गया, उहे पियत है, इहे पियत, जब देखा अब का करी, बड्डे जी मिलते हैं और का पिए यार, कौन बात है? तबे तोहार मेहरारू छोड़ चली गया था। तोहार मेहरारू तो हमका छोड़ चली गए, अब तोहार मेहरारू हम जानित नहीं का जौन बाटे है। का जानत है, बतावा? अरे तू पिटना का मार खाया राजू जौन बाटे है। अरे आपस की बात है। नहीं, आपस वाली बात छोड़ दे, जो तू हमका कहाँ से बोले है? नहीं, ठीक है, बोले है तो बोले है। नहीं, सुना पहले, हाँ। तोहार मेहरारू तोका मारे सोका हम जानित नहीं क्या? अरे तो ई बतावे वाली चीज है। तो बतावा, तू हमका कहाँ से बोलत है जौन बाटे है? अरे तोका समझावत है तो। नहीं, हमका जिन समझावा करब। तू यार जौन मेहरारू के मार रोज खाते है जौन बाटे है, अब तू जौन बाटे तोरे जेब में 100 रुपये ना बाटे है, मेहरारू के मार तू रोज खाता है, अब तू हमसे बड़ा बड़ा जौन बा नेतागिरी वाली बात करते है तू, नेता विधायक तू बन गया है तू, बहुत बड़ा वो है तू, तोरे जेब में 100 रुपये बटबे ना है कि ना, तू हमसे आई है वो करवे बकैती जौन बा, हैं? बतावा। अब ऐसे बेइज्जती करबा तो पैसो अब नहीं बेइज्जती करे। का करो, पैसो का जौन बाटे 100 रुपये हो तो निकाल जेब में। निकाला 100 रुपया भाई, तुरंत मंगावत है। Oh no! बा, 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 मगर छोटा निकाला तो, छोटा होय चाहे न होय यार, मंगावा तो। अरे वो ठेकेदार को लगा ना, अरे ठेकेदारवा का छोड़ा, जौन बाटे, ठेकेदारवा का छोड़ा, तुरंते मंगावत है। आशीषवा के लगे फोन कर देब ना, तुरंत छुट्टा दे देब। चला जौन बाटे है, मंगावा। अरे आशीष चला गया खेते में। अरे खेते में ना चले, तू पैसा दे। तोहका राजू रोज पैसा देइत है दारू पिए के, अब हमरे ही धोती खोलत है तू। यार आज काहे के तू ना देहे जौन बाटे है, आज काहे के न देबे जौन बाटे है? आज गए मेहरारू को 50 रुपये पर्से में चुराए ओकरे जौन बाटे है, और तू काहे आज न देबे? ऐसा बताओ तू, काहे न देबे तू? दिने भी यही फाने रही हम, अबे देखत हम वैसे पैसा ली नहीं, दे न पावत है, आप मित्र है। अरे तो बचाए के रखा ना, हमरे बनाए रखबे तो फिर नहीं, वो ठीक है, लेकिन आज काहे बदे ना दे तू? आज पैसा चाहिए हमें, पैसा हमका चाहिए जौन बाटे, जानता है कि नहीं? अरे आज बगली वाले सुनत होइहें, बड़ी बेइज्जती होइ जाए, का परेशान है? अरे यार भैया, बगली वाले सुनत होइहें, ठीक है, लेकिन एक हमको पैसवा चाहिए। ये बड्डीज खत्म हो गई, बड्डीज, दूसर की बड्डीज चाहिए। ए यार, ये केकर फोन आइ के बाटे है? हैं? हेलो? केकर फोन आइ के बाटे ई? अरे, तगादा वाले हैं। अरे यार, तगादा फगादा छोड़ा जौन बाटे है। तगादा पर पहले हमार पैसा दे दे तू, पहले हमार दे दे तू, ओकरे बाद वो कहा तू जौन बाटे है भैया। एक तो हम तगादा वाले से परेशान होइ गए ही, और तुहूँ राजू में आपन दोस्त होइ के तू हमारी बेइज्जती करते है। भैया, हम तो पैसा दीन ही ने। तू तो पी लेबे तो यही कुल क्या हबे, पैसा दीन ही, पैसा दीन ही। मारा परेशान के, तोहका दोस्तो बनाए, का बताई, जौने हम दरुआ के चक्कर में पड़ गए, रोज पैसा देत ही, मगर अब का कही? यार, हमार पैसवा दे दे ना तू, तू हमार पैसवा दे दे। तक हम तोहका अपन दोस्त समझत रहे, लेकिन अब तू हमार दुश्मन होइ गया है। तो जान ले तू अब, अब तू हमार दुश्मन होइ गया है। चुप रहा राजू, का परेशान अरे चाचा, जय राम। जय राम। का भैया? अरे का भैया, भुलाई गया का? कैसे चला बतावा? अरे चिन्हत नाई है का हमका? अरे यार, 2 साल होइ गया हमार 20,000 रुपये ले है, भुलाई गया इतनी जल्दी? आज हमार मेहरारू नैहरे जात बाटे, ओका लुगा साड़ी चाही, झुलनी चाही, सेनहू टिंगलू चाही, तो कहाँ से ले आके देई हम? हमार पैसा ले आओ बस। हो? हाँ। तू यार पूरे गाँव पैसवा खाया है का? अरे पूरा सब यहाँ तगादा आ गए हैं हम। अरे तोहरो पैसा खाए हैं का? अरे भैया, हमार 50 लाख रुपये लीने हैं। अरे महाराज, आपके तो 50 लाख रुपये लेहे हैं। भैया, एग्रीमेंट कीन है ने। अरे सुन गया, बतिया। अरे का बात सुनी मैं? मेहरारू हमार हुआँ जात है नैहरे, हमका मारे गरियावत बाटी, बतावा हम का करी? हाँ? हम मेहरारू गारी सुने नाहीं चाहित, लेकिन तोहरे नाते से मेहरारू हमका कुल कहि डारत बाटे। यहाँ तक छोड़ छोड़ नौबत होत बाटे। अरे भैया, हमार वाला पैसा कैसे होए यार? महाराज, आपका नाहीं जाने त हम तगादा करे आए बाटी, पहले हमका चाही पैसा। पहले हम तगादा करे पहले हम तगादा करे आए बाटी। पहले हम आए ही। हे महाराज, पहले हम आए ही तगादा करे। नहीं, पहले हम आए ही यार। ऐसे कैसे पहले हम आए हैं? ऐसे सुनो, पहले पैसा हम दीन ही। हमार 2 साल होइ गया, 2 साल उधार खाए हैं। हमार 4 साल होइ गया बाटे है। अरे बाप रे। और का हमार मेहरारू छोड़ के जात बड़े से ना होए। अरे, तोहार मेहरारू छोड़ जात है, हम आवत है। तू पैसा देता है कि नहीं पैसा? ना। तू हमार पैसा देता है कि नहीं? तू। नहीं, नहीं। पैसा देता है कि नहीं? पैसा तो देता है कि नहीं तू? ये बतावा। पैसवा तो देबइ करबइ। अरे कब देबा? कब देबा? अरे देब, देब। अरे महाराज, देबइ। यार, पैसा देबा के? अरे तब वहीं कहाँ से देई? अरे चाहे जहाँ दे। लेत की बड़ा अच्छा लाग, हाँ? हाँ? लेत के तो ना पूछा कहाँ से देबइ। सुना रच्चा, सुना, सुना। हाँ, का सुनी? अरे हमारा बतिया रच्चा, हमारा बतिया सुन। हाँ, सुनावा, सुनावा। बोला। जब सुना तो, जब 20,000 तोहार लीन, हाँ। इनकर लीन, हाँ। अपन लइ गए घरे धइ दीन, हमार मेहरारू चली गई नैहरे। हाँ। पैसवा लइ चली गई, तब से अउबइ ना आई। अरे राम, तो हम का करी? से ना मिले। इनका कपड़ा उतार ला। कपड़ा उतार ले, बिना कपड़ा उतार ले। सिसवा, का रखा है? कपड़ा उतार, उतार। कपड़ा उतार। उतार कपड़ा। अरे, हाँ। उतार कपड़ा। पैसा नहीं देबे तो कपड़ा उतार ले। अरे, जब उतार का हो? अरे, अरे, यार। अरे, का हो? अरे, राजू, पैसा अरे, का हो? नंगा कइ देबा, राजू। हाँ। अरे, पैसवा देबइ करबइ, राजू। पैसा। अरे, मैं मेहरारू का आवइ दे। उतारो, उतारो। मेहरारू का आवइ दे। मेहरारू का आवइ दे तू। पैसा खा रे बा। अरे, अरे, हमारी इज्जत दिन खोला भाई। देबइ पैसवा, देबइ राजू। कब देबा पैसा? अरे, देबइ राजू, काहे का हमारी इज्जत ये कुल अरे, इज्जत ये लाम के देता है। हमार पैसवा कब देबा तू? अरे, हमार कब देही, तार देही? अरे, सब हमार कब देही? सबके देबइ, सबके देबइ। एक काम कर, इनका पैंट छोड़ ले, इनका पैंट छोड़। का उठा? अरे, इज्जत क्या रहा दे राजू? अरे, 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 अस्थिर करा यार। अरे, ये कहाँ से? उतार नहीं। अरे, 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 भैया, दे बात। अरे, अरे।